मेहरारू आ, इनके उदंत यहाँ एकदम। के के? वाह, उनके। ओके लौंडा के बियाह जवन जबरदस्त होए ना, हाँ। कि ओका तू जानियो नहीं सकते। उदंत मेहरारू लावत बा। का हो दाऊ, एक लौंडो के बियाहवा ना होए? हाँ, तय तो है भट्टो वाले पे। एक है? हाँ, टमाटर वमाटर लेके नापे वापे ठीक ठाक रही। अच्छा, टमाटर लेके नापे? हाँ। ओह। तो तू कहत है यार, इनके बियाहवे ना होए। वह कहत तो है टमाटर लेके नापे। होए ना। का? बियाहवा लौंडवा। कुदंत मेहरारू है। कुदंत मेहरारू। हाँ। ए छोटकऊ, का हो तो है यार, सब पूरा बाजार के लोग कहत हैं तो आए बियाह होई है, काहे चिंतित हैं? का हो? ए मुरी वाले भाईवा, होए कि ना होए बियाहवा? कार्ड वो छापे का है और कुछ नहीं। हाँ। कार्ड छपे, दाऊ को ही बरे मूरी दे देता है कि ले मूरी ले लिया। तो कहो, इनके पैरवी काहे दाऊ करता है, कुछ पाए है का? हाँ, मूरी, ये मूरी। दुकान मूरी के देख ले। हाँ। दाऊ, ई लौंडो पैरवी बियाहवा बिना करता है, कुछ पाए है, एकरे कहतिस का रिश्वत? हैं? अरे भाई, कुछ सोच लागे, कुछ मौज इहो तो नहीं ना कि एके मेहरारू तोका खाना उना पर नहीं खवाए। हाँ। खवाए सकत है। अरे उनका खावा जो पड़ोसी है, हमका न खावा। अच्छा, यही बिना परेशान है। हाँ, परेशान है, हो जाए बियाह बस। तो टमाटर कहा था आप पहुँचाए रहा लौंडो? लइ जात रहे भट्ठो भाई, देत रहे, आवत रहे, 2 किलो, 2 किलो, 2 किलो। पैसा लेत रहन कि ना लेत रहन? अब का जाने ओकर राम जाने पैसा लेत। कहो, ए छोटकऊ, ए पंडा कैसे कहत है बियाह तो है न होए? यार पंडा तू कौने बेस पे कहा? पूरी इनके गंटड़ी है यार। यही बिना इनके बियाह न होए। पूरी गंटड़ी है कि नहीं? दत्त तोहार भला करें। क्या बात? मूड़ी और गंटड़ी से बियाह का मतलब है? तो मेहरारू लहाए यही इनका। ए बचवा, तू मूरी आज फ्री कइ दे, समझत है? हाँ, ढेरी लगाइ दे। बियाह कराओ, मूरी फ्री में लइ जा। कहो दाऊ, मुरिया लौंडो फ्री में कराइ दे। अगर एहमा 1 रुपया एक कम करें, इनके दादा बहुत मरिहैं इनका। ऐसा है ना, मूरी गिनती कइ के दे हैं। हाँ। हाँ। पक्का? पक्का मूरी गिनती कइ के, एक मूरी कम नहीं कर सकते। का? फूल पान हो, तोरे बियाह में फ्री में देबे यार माला यार, जय माला लागे, जयमाल फ्री। कहो? हाँ। तू का कहत है कि कोहड़ा के पैसा तू नहीं दे पाया, का जयमाल फ्री कइ देबे? कोहड़ा का पैसा, कोहड़ा का पैसा के था के यार? कहो, ये कोहड़ा लेहे रहेन? हाँ, 1 किलो ही रहन, इनके देम सब होई गए। अच्छा, कै बार इनका ओरहन देहा तू? हाँ। तू अबे लइके निकल लेना, पोथी। का लइके निकल ली? ई पोथी पत्र तोहका देखाता है? तो है बियाह हम सब कराए के छोड़ब। कराए छोड़बे, कराए दे। समझत है? यह देखा, एनहु दादा आए के, एनहु कहत है तो है बियाह। बरात में चलब। यह देखा। अरे भाई, धमकियावत है लौंडवा। बोलेरो विक्रम के रहे। अब बताओ। तो हाँ यार, कुछ समर्थक, कुछ विरोधी निकलता है। ठीक है, अब तो है बियाह। भैया देखा, लौंडा रिसियात है बियाहे बिना। अब ही ज्यादा बोले तो मूरी उरी फेंके लागे। तो कसक वीडियो अच्छी लगे, डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करे, वीडियो शेयर करे। ननकउआ के बियाह कराए के छोड़े के है। देखा, बाजार के सब लोग कहत हैं बियाह के करे सपोर्ट में, सब मनई एकरे बियाह के पीछे ननकउआ के लगा हैं कि एकर बियाह होइ जाए। तो सब एकर साथ द्या, बियाह करे लायक लड़की देखाए तो तुरंत साथ द्या। देखत है रात मोय ढिंचक पूरी बाजार कहत यह एकर बियाह है। कौन गाना गाऊ बियाह हो? रात मोय ढिंचक लड़ गए। दत्त तोहार भला करे। देखत है पंडा क रावण वाली हंसी। बहुत बहुत धन्यवाद दोस्त।